परछ लियो रे करेवा धीरे धीरे, परछ लियो रे करेवा धीरे धीरे, परछ लियो रे करेवा धीरे धीरे, हम करेवा से घूमे जाइब, हम करेवा से घूमे जाइब। लगाइ लियो रे टिकवा धीरे धीरे, लगाइ लियो रे टिकवा धीरे धीरे, परछ लियो रे करेवा धीरे धीरे, हमार करेवा बहुत तेज भागी, तेज भागी, हाँ तेज भागी। बम्मैया घुमाई हाँ धीरे धीरे, चढ़ाई लियो रे फुलवा धीरे धीरे, चढ़ाई लियो रे फुलवा धीरे धीरे, परछ लियो रे करेवा धीरे धीरे, परछ लियो रे करेवा धीरे धीरे। ए अम्मा, आओ, तुहू टीक दियो, आ चंपा बसंती बहिनी के बलाए दो, वनहु दुनो जनी चंदन कुमकुम लगाए दिए करवा पे। ए चंपा बसंती, आवा ऊपरा, का करत है रे तोरे दुनो मिली? आओ नीचवा, मोटकी पतोहिया बलावत, आओ, करवा के चंदन कुमकुम लगाए दे तोरे दुनो मिली। ए अम्मा, जाओ ही लगाओ हल्दी कुमकुम, हमें ना कोनो खुशी बात है। तुहा खुशी हुआ था तो तू जाओ जाहिर कराओ, हमें ना बलाओ लगावे गावे के, ए नहीं काय। हमहू का ना बलाऊ अम्मा, जाओ ही अपन लगाओ गाओ। यनहन के का स्वर्गवा सुन होई गे दादा, जौन इतना रोबियात हईन, नहीं लगावे कहत हईन। अरे अम्मा, बड़की जीजी का खुशी यनहन का देख के सधात नहीं बाटे। अम्मा हो, तू जाओ लगाए दो, यनहन का ना अगोरा अगोरा। अम्मा, तू जस परेशान हो जात इनके दुनो जनी के पीछे, पिछवा पछबे ना कराओ। हाँ, बड़की जीजी कौनो खुशी इन्हन का देख नहीं सोझात ही। काम काहे इन्हन देख के सोझात नहीं बाटी? अतना कुल भरा जरा रहा त कुल वसे दियो लियो, आनो पठाओ, लाओ, लई जाओ, राखो दो दो चार चार महीना, पाँच पाँच महीना, तब्बो इन्हन का काम का गुस्सा नकिया पर रहत बाटा। हरदम इन्हन रेंगवे हियरत ही कौने विधे होई जाए कि झगड़ा होई जाए। इन्हन झगड़ा में कुआर हियरत ही अम्मा हो। तू अपन जाओ, टीक उक दियो, जाओ। कान केकर फोनवा बाजा करत है टुरु टुरुर। अम्मा हो, अपन हथवा से नीक से लगाई दिया, देवी देवता मनाई दिया कि झिनकवा का बप्पा अच्छे से चलावे वालावे, कौनो एसी वैसी डेंट वेंट ना हुआ है। अब हमहीं के सिखाइबू मटकना, ई ना भुलाओ कि हमरे कोखी के जरिया से तू आए बाटी हमरे घरा में, जानियो? आए के हमरे घर में माई बन गई और पहले ही पूजा पाठ करके धई दी, तब बुढ़िया के नाई पहले ही हरी, ओकरे मन में अब देखावा करत ही हमरे बेटुआ के समनवा। अरे अम्मा, काहे ई मेर तू डंक मारत ही कि मनई ना बचाए? पहले तू ही कहिया जात रहा अम्मा, लेकिन जब तू नाई मिलियो, कहूँ गए रहियो, तो इसे झिनकवा के बप्पा कहीं तू ही कइलो मटका, तो हम करे लागन। अब हमारे में कौन गलती जब नाई रहियो तू? अरे तनी भर अगुआर नाई सकत रहियो? ई मेहरवा मेहरी का गुलाम बन गया दई जरा पुतवा, तनको हमरे बारे में नाई सोचत। अरे पतोहिया का माई बनाई दिया था, अब माई का का बनाई? माई तो चाहे जहाँ एक किनारे कोने में कहूँ परी रहे, का कौन फर्क पड़े वाला है? लेकिन ये जान लिया मटका, हमरे रहा तू माई नाई बन सकती। माई हमें बनहु के नाई है, अम्मा हो, जौन है तौने में हम ठीक है। चलो जल्दी जल्दी पूजा कराओ, बकवास ना खराब खड़ी हुई काय। सही है कहा है भैया बाबू लोग, जैसे काकर तैसे बिया, जैसे महतारी तैसे धिया। अरे महतरियो वही मेर के ही तो बिटिया नहीं हुई मेर के रही है। अम्मा रे, अब काहे खड़ी है तैं? लगा चंदन कुमकुम, आरती उरती उतार हमरे करवा का। हाँ, हाँ, दहिजरू पुते, लगाइब काहे नाई? महतारी तब नाई हरबू, पहिले पहिलौटी लगावे के रही, तब मेहररुए देखाई। ओकर बाद में कहबो, "लगाओ अम्मा, कब्बो खन में यहर, कब्बो खन में वहर।" अरे, तुहे दहिजरू पुते बाद में बताई तुहे हम, हैं। देखी, देखी ना, महतारी धिया के नेन के तो कौनो नाई केहू समझा सकत बाटे। उन्हें दुनो मिली ऐंठ के ऊपरा बैठी बाटी, और ये बूढ़ा मुँह पोलाई के आरती थाल लेके आरतिया नाई उतारत ही, कुमकुमे नाई लगावत ही। जा हमार दादा, कान कौनी मेर के महतारी है। तो हमहू नहीं समझ में आवत है, बताओ, घर में कार गाड़ी घोड़ा होइगा और सोचे चाहे कि चलो कहूँ चले फिरे का साधन होइगा है। अब रिक्शा टेम्पू नाई अगोरे के परी, अपने घरे कार होइगा, पट्टे से दाना कहूँ भी चले जाओ, कहूँ भी चली आओ। और इनका सब की मुँह फुलाई लिए हैं। अरे मोटका मुंगरवा नाई पावत ही ना, वही से नाई खुश बाटी। अब इन्हें सबका मिलत ना, तब खुश रहती। अच्छा अम्मा, गलती होइ गया, अब तही का आगे रखब जाने, चाहे कतनो दिया सबेर हुई। अच्छा लगाओ, लगाओ, आरती उतार दे और हल्दी कुमकुम लगाए दे हमरे करवा का आई, तनी हर वहर तनी घुमाए टहराए लाई, आपन गाँव गली देखाए लाई। ए बड़के दादा, त हमहू चलबाई। हाँ, हाँ, ठीक बाटे, चले। कि हमार बिटिया बेचारी बाटिन, कब्बो नाई सुख पाए वही नैहर के, कब्बो नाई। वो 500 के फेंकना साड़ी पकड़ाई दी है, ओकरे बाद में कहूँ जेवर पात दे दिए थोड़ा बहुत, और कहूँ रुपया पैसा दे दिए, हम खुश हो जाइए। ई नाई कहिए खिलाओ, ऊ का गाड़ी घोड़ा के आठ दे दिए खरीद के। अम्मा तब का, हमें के कब्बो कौनो चीज नाई मिलत है। वो एक एक लाख रुपया दे दी ना दान दहेज, वो दे के विदा कर दी, तब से कौनो चीज नाई भैया देती। इनके लाओ एक ठो मोटरसाइकिल दे दी, भल करवे खरीद के दे दी। कब्बो नाई हमरे इनके बारे में सोचत हन, कब्बो नाई। ई से हमरे मुँह फुलाए के ऊपर बैठी हन। अम्मा रे, हम कह दी त बाटे, लगाए ना हल्दी कुमकुम, उतारे ना आरती भैया के करवा का, जल्दी हमरे सबका एक एक ठो कार नाई खरीद के दी है। ठीक कहत है बहिनी, कहूँ गलत नाहीं कहत है। अरे तोरन का अभी तक सोचत रहन कि तोरे बेकार ही, लेकिन तोरे नाहीं बेकार ही। अरे यहाँ घर के मनइये नाहीं नीक बाटिन, तोरन के बारे में तनको नाहीं सोचत हिन। अरे तोरे बिटिया नाहीं हो तो काहे सोचिहैं? जौन सोची तौन कुल हमहीं सोची, हमहीं देखी रेखी, खर्चा पानी कुल हर चीज हमहीं उठाई। इनके सबके कौनो हक ही नाहीं बनत है जैसे। अम्मा रे रहे दे, हमें कति ना कुछ बोल। तुम गलत दार ना बन घरा में, हमरे अबे गलत दार आई दोनों मिले। रहे दे, जब हमरे इनके बाप नाहीं बाटे, तो जानो हमरे इनके केउ नाहीं बाटे। रहे दे, हम कुछ ना मांगतू, रहे दे। काहे घर में मांगे से मिले वाला है, जौन मांगत है हमरे इनकत्ती। अरे बहिनी, काहे तोरे टेंशन लियत हो? बाप नाहीं त का महतरियो मरि गई? महतरिया तो अभी जिंदा बाटी। अगर इनका दोनों जने ना हमरे बिटियन के एक ठो कार दिहिन, हम ई फैसला ली था बीच सभा में कि ई घर बेच के, हाँ, ई घर बेच के हमरे बिटियन के दुइ ठो कार खरीद जाए और जौन बची तौन तोहरे सब बांटे आपस में। और 4 लाख हमरे बैंक में डाले के बाटे। हाँ, हमरे खाए हगे से बची तो उहो लिहो, ना हम खाए पी के खतम करके मरी जाब। अरे बूढ़ा, तू बौराए उराए तो नाहीं गयू करवा दिया का? अबहीं तक तो बहुत खुश रही हूँ, और अब तुहे का होई गा है बूढ़ा? का होई गा तुहे? जानत बाटू झिंकू के बप्पा कितना मशक्कत से, कितना पाई पाई रुपया बिटुआर कई करवा खरीदी नी सेकंड हैंड में 2 लाख का है, हाँ? और तू वहू पे लाला पराई दिहू, बिटियन का दियो कार खरीद के हो, देखो। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, गरा बेच देबो तो बूढ़ा रहबो कहाँ? कुरिया में रहब, झोपड़पट्टी में रहब, कम से कम हमरे बिटियन का तो कुछ होई जाई। हाँ, अपन कमाइया खइया ओकर मर्दे लोग चलाइया, साधन से आवा ले जाइया, चार पैसा पइया, उन्हन का कौनो ठीक आवे जाई। नैहरवा दौड़ दौड़ जिंदगी भर नहीं रही है। केकरे कपारे पर है हमार बिटिया, केकरे कपारे पर है, तारे कपारे पर है मोटका। अम्मा, ये सही में ते लागत है बौरा बिराई गए, मने घर बेचे के बात करत है ते, हाँ? घर बेचे के बात करत है। जाने तो बाटे हमार काम धंधा कौन मेर है, वनरे दोनों बौरई बाटी तो तहूँ बौरई होई गए, हाँ? अपने बेटवा के परेशानी नहीं समझते। जाने ते 8-10 साल से 2-2 रुपया बिटुअर के, कैसो हम 2 लाख बिटुअर के हम कार खरीदे हन, बूढ़ा आई गन ही उमरिया में। तो अब तहूँ ही पे हमरे मुसीबत में मुसीबत डालत बाटे। हाँ, बनवारी घर बेचे के बात करी था, का करी? हमरे बिटियन को तो कुछ चाही, का मने बिटिया में तो कोनो हक नहीं बनत है, उन्हन का हक बनत है, उन्हन का दियाओ। हाँ, या तो अपने लग से दियाओ खरीद के, या तो घर बेच के दियाओ। भागा हो बगलिया, अगवा से देखी कौन घर बिकात बाटे। अब्बे बुढ़ऊ सारे पटक के मारब नहीं, किनरवे खड़ा रहा, वहीं से सुना जौन सुन पाओ। आए हैं बुढ़ऊ घर देखे, घर नहीं देखे हैं बनवारी भैया का। बहिनी रे, अभी तोरन का ना टेंशन लिए के जरूरी नाहीं है। अभी तोर महतारी जिंदा बाटी, या तो उनका सब घर बेच के एक ठो कार दिए, या तो फिर ई करवा बेच के एक ठो मोटरसाइकिल दिए, तब भाई मानब हम। हाँ, नहीं मानब नाहीं हम। अब की तोरन का कुछ ना कुछ हम दाई का ही रहब। ए बूढ़ा, ई का कहत है तू? तोर दिमाग तो नहीं खराब होई गए? हैं? हमें लागत है तोर दिमागवा खराब होई गए। कार फार नहीं बिकाई, जानी कि नहीं? चाहे तू घर बेच दियो और चाहे दुआरवा बेच दियो और चाहे अपने आप का बेच दियो, लेकिन ई कार नहीं बिकाई तो नहीं बिकाई। हो देखो, दुआरी प आवा कार तुरंते कहथिन बेच दियो, ना चलाइन, ना घूमिन, ना टहरिन, ना घुमाइन। कहथिन बूढ़ा करवे बेच दे बिटियन के नाते। जाओ ही बिटियन का लइका तू बहाओ बिलाओ, लेकिन ई कार नाई बेचाई तो नाई बेचाई, बस। नाई बेचाई तो नाई बेचाई, बड़की अम्मा सही कहा थी। का थरियावा, आरतिया उतारे को तो उतारो, ना जाओ अपने बिटियन का उतारियो, जौन बैठी ही कपारे पे मूर्ति बन गई।